फुलाने है यह पेड़वा मा। हाँ तो रे छोटकी, देखत तो है, अमहन्नो फूले फूल भय बा अड़हुल के। हमका तो खबरे नहीं रही, नहीं तो यही में से रोज अपने तूर तूरे लई जाइत, अपन चढ़ाइत माता रानी का। अब माता रानी का गुड़हल का फूल केतना भावत है उनके मने। तो बड़कई जिज्जी, अड़हुल के फूल तो माता रानी के प्रिय फूल है, प्रिय। अड़हुल के फूल पाई जाती माता रानी तो खुशी होई जाती एकदम। फूल रे छोटकी, तब और का बड़कई जिज्जी? फुला बड़कई जिज्जी, फुलवा तोरे तो अपने सबही आई गए। और जिया का फुलवा हुए अगर वो देख ले, तो अपने सबका बहुत बदनाम कई डराए बड़कई जिज्जी। का बदनाम कई डरइहैं? अबहिं का कुछ उनके पेड़वा उखाड़ लई जात है, आ चार ठी फुलवे तो ले आया है, ओहो नवरात्रि मा माता रानी के चढ़ावे खातिर, फूले उले खातिर के मना करे? हम तो कबहू मिनहा नाई किहन केहू के अपने फूले पतरिंगा खातिर बहिनी। और देखत हू ऐसे अपने दुआरे महान्नो फूल हम लगाए रही थे, जे इनके मन मर्जी होत है अपन तूर तार के लेके जात है बहिनी, हम खुदे सबका तूर तूर दे देई थे। ठीक है बड़कई जिज्जी, तब तूरा फुलवा। हाली हाली तूरे ला और टोकरी भले लेके भाग चला जाए, जने कोई देख न पावे। ओ मैया हमार हो अड़उलवा पै धावा बोले, मैया हमार हो अड़उलवा पै धावा बोले। मैया के अखिया आमे के फकिया हो, मैया के अखिया जैसे आमे के फकिया हो। ओ मैया कई ओठवा जैसे, मैया कई ओठवा जैसे फुलवा गुलाब हो, अड़उलवा पै धावा बोले, मैया हमार हो अड़उलवा पै धावा बोले। मैया के दतवा अनरवा कई दनवा हो, मैया के दतवा अनरवा कई दनवा हो। मैया के जिभिया जैसे, मैया के जिभिया जैसे कमल के फूल हो, अड़हुलवै पै धावा बोले, मैया हमार हो, अड़हुलवै पै धावा बोले। चला बहिनी, हाली हाली फूल तूरे लेई माता रानी खातिर। हाँ, चोरी से चढ़ाई देई, का करी, जब हमरे फूल पतरिंगा नहीं है यह साल। बहिनी, हर साल हमरे होत रहा महान्नो फूले फूल, मुला यसो बहिनी, यक्को फूल जो कहा हमरे पेड़ में फुलान हुए। बहिनी, चोराइन के तूरे के परत है, जब अपने ना आया है तो का करी? अब माता रानी से गलती के बहिनी छिमा उमा मांग लिया। अब की तो बहिनी बाजार से मंगाई, बाजार से मंगाओ बहिनी तो पैसा लागे, तो कौन जरूरत है, जब फ्री में मिल जाए तो कौन जरूरत है पैसा फूके खातिर? कि ना बहिनी, झूठ कहत है हम? अगर बहिनी गलत कहत हो तो तुरंते बतावत जइहें। अरे बड़कई जिज्जी, तू हियाँ हो, हम तो तुमका दुअरवा हेरत रहे। का रे दखिनाही, तोसे हम कहे रहन कि धई दे आलू आलू चुर जाए अपन सैत वैत के, तो हियाँ चली आए। अरे हमार बड़की जिज्जी, उहे तो हम पूछे आ हई कि कई किलो धरी अलुइया चुए खातिर। मैं अपने मन से धई दियब तब जो ना तुमका थोर ओर होई जाए तो भाई से ही पड़ जाबू। तो हम कहन पहले पूछ लेई, तो कलुआ बताइस कि बड़की मम्मी वही ओरिया गए रही, तो हम कहन लावा दियखी बहिनी यही ओरिया। दखिनाही, तै तो ऐसे बोला था कि जैसे लागत हम 50 किलो आलू एक दिन में खाई जाई थे। अरे नहीं हमार जिज्जी, हम नहीं कहा थे 50 किलो खाई जातू, बोला बताई देतू तो हम धई देत वही हिसाब से। तुमका फूल उल तुरे आओ, तुमका ज्यादा टाइम लाग जाए, तब तक अपन चुर उड़ जाते आलू आलू, चाह वाह धई दे तब तक पाकत। तब तो तू अपन नहा धोए के पूजा पाठ कई के, अब तू चाह वाह पी ले तू गरम गरम। हाँ तो ठीक है दखिनाही, जाओ 10 किलो आलू धोई के, अब बढ़िया फरचई से धोए दो तीन पानी से। अब वो जौन बड़का बटुला है, जौन भुजिया उजिया कई जात है, उहे अपन माज लिहे बढ़िया रगड़ी रगड़ी। हाँ, कहूँ जूठ कूठ ना लाग रहा है, तब बढ़िया सैत पोत के वहीं धई के और चुरे दे कुल अलुइया, 10 किलो से कम नहीं होए के चाही। अरे हाँ बहिनी, अब इतना बड़ा दिन हुअत है, और बहिनी 9 दिन के हम नवरात में भूखी अही, तो 10 किलो आलू बहिनी कौने कौने जनात है, इतनी बड़ी डीली में है। तब बहिनी कैसो कैसो हम खाई लेई थे। और 10 किलो आलू बहिनी अपने चुरई के भूज भाजी लेबे, और बहिनी अपने 1-1.5 किलो मूंगफली भूज लेई थे, और बहिनी एक पौआ काजू बादाम पीस के अपन वही दूध में बहिनी खौलाई के ओका पी लेई थे। हाँ बहिनी, अब आधा किलो कराई लइया। हाँ? अब बहिनी 5 किलो सेव रहा थे, अब बहिनी 4-5 दर्जन बहिनी केरा रहा थे। बोला बहिनी तब्बो, जैसे बहिनी हम खटिवा पर से उठ के चली थे ना, तैसे बहिनी जैसे लागत है कि हमरे झांवर आवत है बहिनी, गिर पड़ी थे। उ तो जाला कुछ पकड़ी वकड़ी लेई थे बहिनी, और ना तो सही में हम फुरे गिर पड़ी बहिनी, ये हमरे चक्कर ऐसे आवत है। अब बतावा बहिनी, इतनी बड़ी डीली में इतना का हुए खाए खातिर? बहिनी हम कैसे कैसे जाला माता रानी के कृपा से निबाह ले जात है। अब बहिनी आज 3 दिन होइन गे, अब बहिनी जौन है, हाँ बहिनी के 6 3 9, हाँ बहिनी 6 दिन और बचाया है। कैसे कैसे बहिनी पार तीर होई जाए, माता रानी पार पूर कर दी हमार, तो वही लागे अपन बहिनी होम वोम करब, तब कन्या वन्या खवाऊ बहिनी। बतावा बहिनी, एतनी हमार बड़की जिज्जी खात ही, तौने पर कहत हई एतना थोर है, चक्कर आवत है। पता ना बहिनी, इनके पेट हुए कि गुलौर उलौर हुए। हाँ बहिनी, भरे नहीं आवत। बहिनी, अब्बा कहि दे तो रिसिहू परि जइहैं। का परे जाए, कौन जरूरत है हमरे कहे का? आ जात है हमहू धइ देब आलू, अपन चुरि जाए, अइहैं अपन भुजिया भजिया जैसे मन कहे। हाँ बहिनी, हमार भूजा मन ही नहीं भावत, अपने भूजत उजत ही आलू आलू तो। बहिनी नून और का कहत हैं अपन धनिया, और बहिनी हरी धनिया, और बहिनी सुखुई धनिया जौन है तो का भूज के, और बढ़िया पीस के, और बहिनी मरचा, और बहिनी घिउ के तड़का उड़का दई के बढ़िया बहिनी भूजी के फरहरी, तब जान ल बहिनी कैसो कैसो लिलात है। हाँ बहिनी, खाए नाही पाइत लुइया लुइया, हम मुला करबे का करी, अब पेट के जरे थोड़ बहुत तो खाहिन का परत है। बहिनी कैसो कैसो जान ला कि माहुर ये हम लील जाई थे चहिया के सथवा। अरे कौन है रे हमार अड़हुलवा के फुलवा तूर लइ जात है कुल? रहि जाओ, रहि जाओ, आई गए। आज उठाए के पटकी न दियबे, जे होए बताए गए हैं हम। मारत है, उछिन कइ दिया थे सब मार फूल तूरी तूरी के। अरे बड़की जिज्जी, लागत है आवत है का? अरे ई टकली के फुलवा हुए, टकली के। का कहत है टकली के? अब का होए? कहीं चक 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 बोलत रहे, देखे सुन लिए से आई जाए भतार काटिए, फुलवा तोरे ब्याधा होई गए। बड़की जिज्जी, अब का चढ़ोबे करबू माता रानी का? हाँ, तोहरे सबका हिम्मत कैसे परी हमरे फूल में हाथ लगावे के बिना हमरे इजाजत के? हमसे पूछे पेखे रहू एक्को आखर कि आके तूरी लइ जाती हऊ? तबे तो हम सोची हमार फुलवा कैसे ओराई जाते है। तो चोट्टिन मेहरारू बस यहाँ गाँव में है, केकरे घर का हुआ तोहरे सब ही? अरे अरे टकली बहिनी, चार ठी फुलवे तो लेत रहन है, कौन ही तोहर पेड़वा उखाड़ लइ जाती? महान्ना फूल तो फुलाने है, अरे फुलाई के जो माटे कुल झरिन तो जाए अपन पियराए पियराए। अरे फूल हो चाहे झरि जाए चाहे बहि जाए, तोहरे सबसे मतलब नहीं ना। तो हुआ तू तोहरे सब ही तूरे वाली हमार फूल। पता नहीं कौन हाथे हमार फूल छुई देती है कि एक्को नवा फुलवे नहीं लागत है, जौन है वो अपना गिर जाता है। आए रहने कल में चली जाओ हमारे पेड़ के लग से, अब आज के बाद दिखाई ना दियो तोहरे सब ही, ना तो करनी बनाए के बताए रहन है। गन्हाउर गन्हाउर हाथ लइके आए के छुई दइया हमारा फूल, ना हाथ धोइए ना सफाइए, अपने ऊपर कहियो छिट्टा ना पड़े पानी का तो का हाथ गोड़ धो जइए सब गन्हाउरी मेहरारू। पता नहीं कौन निर्बसनी आए हमारे फूल कुल तूरे लइ जात है। हाँ, अपना निर्बस नहीं, मेरे फुलवा को निर्बस कर दिया था ये से फूल तूरे तूरे। बाँझ ठाठ कहूँ के। बड़की जिज्जी है, देखत हियो कस बाँझ ठाठ कहत है तुमका। बड़की जिज्जी, इनका तरनी चल बनाइ देवा जाए तो, टकला का इनका टकले फोड़ देवा जाए आज। अरे टकली, कैसे तोर हिम्मत परी हमका बाँझ ठाठ कहे का? आय, कौने मुँहे कहे तै? अरे तोर हम टकला न फोड़ दे तो कुछ भयन नहीं। रुको, तहार टकला फोड़ी थे। बहुत सात पूत वाली तू भय हऊ। तुम्हारा सात पूत हमरे कामे आई है, तुम्हारे ना कामे आई है सात पूत तुम्हार। हाँ, जब लतियाए लतियाए काढ़ी जाई हो, हमरे जे बा उहे हमरे कामे आए। कैसन बाँझ ठाठ रे, बिटिया के दहरा ना हुए, मानन कि हमरे बिटिया हई, तो हम बाँझ ठाठ होई गए, भतार काटो नहीं तो। अब देखा इनके सबके, एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी, हमार फुलवा चोरावत यहाँ, ऊपर से लड़ती वहाँ हम से। रुको तोरे सब ये सना शांत रहबू। आवा, बहुत तोरे हिम्मत बा, आवा देखी तहार हिम्मत, आवा देखी त काव कइले तू हमार, आवा। यही हमरे सब भागे वाली नहीं ना, आ तहार का चुम्मन निकालिन के जाब, बताए रहन है। और फुलवा, एक तो हम जरिए से उखाड़ ले जाब, तू कौने चक्कर में हऊ टकला भतार काटो नहीं तो।